हो, हो, हम स्कूल जाइत है, हम स्कूल जाइत है। उ हमार भौजी ना, एमा हमें खाना पैक कइ दीनी और पानी दे दीनी। अब जाइत है, जाइत है हम स्कूले में यहाँ, और हुआँ बैठ के खावे हैं। हमें बहुत नीक लागत है। जब हम पढ़ी चाहे ना पढ़ी, लेकिन जब हम स्कूल जाइत है तो हमें खाना खाए में बड़ा मजा आवत है। हमार भौजी हमें बहुत मुहात है, तैयार कइ देती, कहत है कि तू जाओ पढ़ लिख लियो। कहत है कि पढ़बो लिखबो तो बन जाबो नवाब, और खेलबो कूदबो तो होइ जाबो खराब। हमार भौजी ऐसे हमें कहती। अब हम जाइत है अपने स्कूल, हुएँ हम बैठ के खाना खाबे। पढ़ी चाहे ना पढ़ी, लेकिन हम खाना जरूर खाब। हाँ। हमार भौजी दिहिन है, अब खाना पीने के छुट्टी होइगा। देखी हमार भौजी का दिहिन है, हम स्कूले पहुँच गए, अब खाना पीने के छुट्टी होइगा। हम देखी थे कि हमार भौजी कहिन ना कि जाइके हुआँ खाए लिहो। हाँ, पढ़ब चाहे कमे, लेकिन खाब जरूर हम। हाँ, बस्तवा यहाँ रख दी। हमार भौजी लागत है कुछ आज जानो नीक नेउर बनाए के दिहिन है। हाँ? ई का? ये थोड़े हम तो कुछ नहीं। हाँ? ई कवन चीज? खाली ब्रेडवा रख दी। अभी हम खाली ब्रेडवा कैसे पनिया से बोर बोर खाए ले? हाँ? हमार भौजी बहुत भुलक्कड़ हैं। हाँ? लगाए थे उनके लगे हम फोन, और कहते, "भौजी हो, भौजी हो, यहाँ हम स्कूलिया में यहाँ कवन चीज खाए नहीं है, तबे दाल भात सब्जी रोटी खा दे, हम कहाँ खाबे?" दादा, ये भौजी हमार बहुत हुई है, आज घरे गए इनका, तो उनका लहंगा हम नोच डालब। लगाई थे फोन अपने भौजी के लगे। हेलो, पाए लागी भौजी। हाँ? स्कूलिया में यहाँ हन तो, लेकिन ई बताओ तू कि तू खैकवा में यहाँ काहे नहीं सब्जियाँ, तरकारियाँ, दलिया काहे नहीं रखियो? हाँ? अरे तू खाली ब्रेडवे रख दियो, ना सब्जी ना दाल कुछ रखबे नहीं कि वो भी ब्रेडवा हम कैसे पनिया में यहाँ बोर बोर खा ली? का भूल गई तू? ई बताओ, तब तू हमें का करे कही कि भैया हो चला जाओ, हम तो जानी जानो भौजी हमार नीक नीक बनाए के दिहिन होई अब्बे, का कहतो का फुलौरी, गुलगुला, सैंधा, बरिया, आय? और तू ई हमें ब्रेड सुखे रख दी, वह साग सब्जी कुछ नाय रखियो, हम का कौने चीज खाई, आय? रे, रे, रे। अब हम बता नहीं दे भौजी कि ऐसा तो आने का तो हम भैया से नहीं दे मैं। नहीं, कही थे भौजी, अगर कहूँ भैया जान पाइन हमार, तो तुका बहुत उकनिया बोली है, का जान लियो, हाँ। अरे दादा, तो भौजी के बताई देते कि हम खा पी ना, हम आधी छुट्टी, हम यहाँ छुट्टी लेके भागे बे, हाँ। स्कूलिया से हम आधी छुट्टी लेके भागे बे, हाँ। अब ये का कैसे हम कौने चीज से नहीं खाई है, सुखे खाई ले लील जात है, नहीं लील जात है भौजी। हाँ, हाँ, ठीक है, रखो, हाँ, ठीक है। बड़की बनी घूमने, मैं घर से कहिए कि भैया चला जाओ, भैया चला जाओ, और यहाँ हम स्कूले चलाइबे, सुखे में दे दीनी है। रखी दे का, बंद के ली दे, चली थे अपने अम्मा से नहीं कहते, "अम्मा हो, अम्मा हो, भौजी ऐसे हमें स्कूल में यहाँ सुखे दिहिन ना खाना।" बस हमार अम्मा उनका हमरे भौजी का चार बार दे हैं, तब पता चली। हाँ, अपने अम्मा से कहे बिना छोड़ब ना। यहाँ कहें कि भैया चला जाओ, चला जाओ, हम तो स्कूल चला आए, अब यहाँ आई हमें सुखा नहीं है। हाँ, अपने उनका हुए तो हम ना आए।